है, खाए को लरी यहाँ एक। इल्ली खा लेत यहाँ, भैंस वैंस सब आज 3 दिन से काटी बाटे, बांधी जाए, ढोई जाए, ना ढोई जाए, झरी जात बा। ई हमें लागत जैसे पूरे मर गई बा का? का एका कही? हे रे, हे उठ। आज खा ले बा ज्यादा हमारी जान का। हिलत तो बा हमारी जान, मरी ना ने। उठ रे, हे उठ। चल तिल्ली का बाने के बाना कब ढोई जाए। आज हम खेतम ढोआ ढोआ ना लीद निकाल लीन ना, तो हम कुछ होबे ना किने का जान ले रहे। ई उठे, उठे कि ना उठे? मैं लागत है, मन कहत ई हंसिया गटइया धइ के रेत ले आ जिनके। हे रे, उठ, उठ जल्दी से, उठ जल्दी से, उठ। आज हम मार मूड़ के लेके चला, का जान ले रहा। का बूढ़ा चिल्लाती है, 1 घंटा सोए ना दे तो। तो कमजोर ना बैठिए बच्चा, ले बाबा, हम मर मरा दे अब चढ़ के, बता, बता दे तो चल, तिल्ली बना, चल। उठ चिल्ला जल्दी से। ना अम्मा। नहीं उठ, चल। हम नहीं जात तिल्ली बना। हम तो का जगह, तो जाओ का जगह, छोटकी के। जा तो ही जगह, जा। नहीं, तै जा जगह, तै जा। तार पे तो ही जा, तो ही जगह। खराब करत है, माता जा पहले उठ, उठ। हमार खराबे करता है। खटिया पर से उठत बताई। ना उठाओ। उठबो कैसे ना तू? उठा खटिया पर से, उठा। उतरा पहले खटिया पर से, तब अनोख जगह बताई, उतरा। तो का हम बता देते, जब तक छोटका खेत न जाए, तब तक हम खेत न जाए। तो नीचे उतरा, हम जात आई, अनोख को देखा, अनोख जगह बताई। हाँ, जा बोला के लेके आओ, हम हाँ, उठबो, तू पहले खटिया पर से आज उतरा, तब जाबो करे लगे। ओका साल में आए के, तो ओका 5 साल आए होइए। ठीक है? चलो साथे वाली से ना साथे ना जा लिया का, तब चलो साथे, चलो ना काबू उनका कुछ बोलबे ना कहूँ। चलो साथे। हमने जब जा बोला। छोटके पतोहन के बहुत दुलारे के हम तो कुछ होबे ना करी सर, 5 साल से आई खटत आई, ओका ना के ओका लग जाए, जब लेवा ना जाई तब ले हम खेते में ना जाबे, बहुत करे 5 साल से खेते में, अब ना जाब करे, ओका लग चले तब चलबे, उ दिया रानी होई कि कुछ करबे ना करे, हम ही अकेले चली खट के मरी। इतना बढ़िया सोवत रहन, बुढ़ा के चिल्ला लेन के, आवाज इतना तेज है ना, कानों पर्दा दो जैसे फाट जाए तुरंत। एक तो लीलगाहे के मारा मनई अजीरन भवा, लीलगाह कुल खाए लेत हैं, सुगर खाए लेती हैं, इम गोरू भैंस वाले एकदम मारे हैं, अजीरन कई के धई देहे हैं। लीलगाह तो खाए लेत हैं, इम गोरू भैंस सब कई खाए लेत हैं। ए संदीप के माई, संदीपवा के माई। का बा बहिनी? आय का बा बहिनी, तिल्ली सब भैंस खाए लेती हैं। एक्कौ तिल्ली ओमन जो कहा तोहरे घरे लपर जाए, त एक्कौ तिल्ली अपरे ना, दू दू ठी तोहरे पतोह का करती हैं। खाए खाए सोवत हैं और का करती हैं? अरे इहे तो तू बढ़ावा दे है, जौन खाए खाए सोवत हैं, ई सोवे के टाइम है 4 बजे ले। अब एक ठी लाए, अब साल भर लाए, भाव का पटियैती करत ही मोटका। गजब बेइज्जती। अरे बहिनी, इहे तो समय कमी बा। अब उ तो नई नौसरिया मोटकी के तो तोहरे जाए के चाही। मोटकिन तो सारा नासा करत बा हमरे घर का। बतावा ले, वैसे तू खोपड़िया पे चढ़ा के बैठाए नहीं है। खिया खिया एकदम मारे, भैंस कह दे तो कौन काम करे जाइए? कुछ ना करे। पेट ना काटे, चाहे खाए भैंस हो जाए, चाहे जौन हो, मन कहे तौन करे। हाँ, तो लेकिन टाइम से उनका उठ जाए के चाही, काम कर ले के चाही। बताओ, ई 4 बजे सोवे के टाइम ही है। एकदम जगह का है, जब बड़की ना उठे तो छोटकी कहाँ से जाए निकल के, कहाँ देखे बा चली जाए। उ तो तोहार बतिया सही है, लेकिन जा इंदा और जगावा, देखा उस कुंभकर्ण भाई बे का, अरे इतना ओकर सोवत बेटवा बे। बिटिया का आज, अब आज मारब। मारा ना मारा, हंसिया कहीं हुआ, झोटिया हुआ धर के काट ले जाए। हंसिया, हंसिया लाइक बैठी है, कब से चलत जा खेत के दुआरे बैठ के आशा लखत है, ना निकलिए तो काव करी? तौन अब जब देखे अइहे ना, काव कहिए दहिजरक पूते दुल्हनियन के बपो, आए तोहरे खेत ओत बा, हाँ। खेत बारी पहिले पूछिहे। दुल्हनियन के बपो ले बेटौना आपन भगवती बराते जात हैं। बेटौनन में नान कमी, खेत बेटौनन में काहे नान कमी, अपने माई के पठौबे न करिए, जब डांट के पठौबे तो हमरा लागे, हमरा लगी बात। हाँ, तो जब इतना, इतना दहेजवा मांग के लैले है, तो काव पतोहियन जाए? बेटौनन का ना कमी बा। आज भगवती गाड़न का जो नहु सब कमा। जा बहिनी, चलते ही हमहू आए, हम कहे जो खात रहा, गए रहे वैसे खेतवा के अपने, कहे चली बताई देई, ना तो एको दाना न पाबू रहे तो तोहरे हमहू का 2 किलो मिल जाए, उम्मीद कई के बैठी यही। हम त तार गनी हो, सुनर वर बनी हो, अपना राजाओं के प्यार में संवर गनी हो। अच्छा। भोजपुरी गाना भी ना बहुत अच्छा होता है। क्या हुआ मम्मी जी? तिल्ली बांधे ढोल का चला खेते के। तिल्ली? ये क्या होता है तिल्ली? तिल्ली चला मैं घर आए देखू, खेतवा में चला देख ले कैसे बोल उसको बांधना है? हाँ। आपको क्या लगता है मैं बांधूंगी? अब सचवा चला, मोटकी बहुत हमें परेशान के है बा। इसीलिए मेरे पापा ने आपको दहेज दिया है, जाती। एमा दहेज वहेज के कौनो सुनवाई बा ना। किस लिए? हिस्सा तो आधा ही लेबू ना, आधा मोटकी के, आधा तोहार रहे। दहेजवा थोड़ा ओकर बांट के दे दे। अरे स्टूपिड, दिमाग मत खराब करो, वैसे भी मेकअप कर रही थी, पूरा खराब कर दी। मुझे नहीं जाना है, आप जाओ। जाबू ना तो मोटकी ना जाए। अरे तो उससे मुझसे क्या, वो है, आप दोनों लोग हैंडल करो ना, मुझे क्यों डिस्टर्ब कर रही हो? चलक तो पड़े आज खेते के। नहीं जाएंगे तो? ना जवन उनके साथे के बदले तोहरे साथे करब। What? हाँ। मतलब उनके साथ क्या ऐसा कर दिया जो मेरे साथ कर रहे उनका खींच के जगाए, बारवा पकड़ के नचाए दे। तो मैं कौन सा सो रही थी? मैं तो अपना काम कर रही हूँ ना। आप काम कर ले, चलो जल्दी। मुझे नहीं जाना है। चले के पड़े तो आज चले के पड़े, दुनो जनी के। आज दुनो जनी के लेके चला। मेरा दिमाग पहले से ही खराब है, आप जा सकती हैं। हम दिमाग उमाग ना समझित केका दिमाग का है। तो क्या करें, यहाँ से निकल लो ना। निकलब ना, चला हमारे घरे में बैठी हो। अब यहीं घरे में से निकाले के ना, का का बनवाए हमहीं बाटी, तू ना बनवाए देहे बाटी। जिस पे बैठी हो ना, वो मेरे बाप ने दिया है। अरे बाप के ते कौने जमीन में रखे हो? तो वो भी आपके ससुर का है, ना कि ना तुम्हारा है, ठीक है? हाँ, तो हमारे ससुर का, हमारे मरे पे तोहार होई, अबे ना, ना तोहार। जितना आपका हक है। जौनी दिन हम मर जाब, वही दिन तोहार हो जाए। अरे, तुम अपना ही ओढ़ रही हो, जितना चला पड़े आज। जितना आपका हक है ना, उतना मेरा भी है, ठीक है? हाँ, ठीक है, लेकिन चला खेते के। अरे, खेत में मैं भी जाऊँ, समझ में नहीं आता आपको क्या? नई नई दुल्हन खेत में जाती है? हाँ, खेत में। गाँव वाले क्या कहेंगे? एक साल होई है, एक साल हमारे सबके रखा जाए, दूसरे साल खेत में ले जावा जाए। एक साल? हाँ। अरे, मेरी तरफ देखो, बाहर ही नहीं निकलती, आप कह रही हो चलो खेत में, वो भी उसको बना ले। तो तोहार बाप एका थोड़ा कहन, तब तो कहन कितना जमीन बा, कितना खेत बा, हम सब बताए रहे हैं। तो आपने भी तो पूछा ना, आपकी बेटी में कितना गुण है, कितना वो है, क्या करती है, सुशील है। अब आपको दिखाई नहीं दे रहा है? तो पता ना रहे इतना सास से जबान लड़ाओगी। अरे, जबान नहीं लड़ाए मम्मी जी, आपका आंसर दे रहे। आप ऐसे पूछ रहे हो, क्वेश्चन ऐसे मत किया करो ना कि मुझे ऐसे बोलना पड़े। तू खेतवा तो मोटकिन ले, अकेले तू न लेबू? किस लिए नहीं लेंगे? लेंगे जरूर हम, तो लेंगे। चला फिर खेते में का काम करा, अकेले से थोड़ा कराए। अच्छा ठीक है, आप चलिए, मैं कोशिश करूंगी। बहुत जल्दी, 10 मिनट में निकल के आवा बहरे। इस बुड्ढी को क्या लगता है कि मेरे बाप ने इसीलिए दहेज दिया है कि इसके साथ जाके मैं खेत में वो भी काम कराऊंगी? वो मोटी के लिए। हे आप भगवान, क्या भगवान, आप यही करना चाहते हो क्या? मेरे बाप ने इसलिए दहेज नहीं दिया। वैसे तो बहुत आई थी मांगने के लिए कि आपकी बेटी ऐसी है, वैसी है, मुझे नहीं जाना इसके साथ। शर्म लगती है वैसे ही। बोल देते हैं क्या? अरे माई, मारा मारा एकदम हमार जिंदगी बोर के धई दे बाटू। बड़े घरे बियाह कई दे बाटू। एक दिन हमरे देवरान रानी आए बाटी, उनका केहू कुछ ना, एक दहेज लेके आए बाटी। हाँ, तो इतना तोरे दहेज ना, कहीं बियाहवे कई दो फिर। हमार बुढ़िया जौनी ओर देखा, वही ओर कर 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 इतना तेज बोलत ना, कानों के पर्दा तो फाट जाते। हमें लगत है काने से हम बाहिर होई गई, सुनाबो ना करत हमें। अच्छा। हाँ, ओका ना बोली, उ तो हीरोइन या सुंदर या दहेज लेके आए बाटे। हमें कहीं चला खेते में खटा, घरे कुल काम करे, जब से यहाँ तब से उनका बनावत खियावत है। आजो कहते नहीं चला तिल्ली ढोवा। हम वहीं गए काटन अकेला, काट के पूरा गिराएन। अब कहती है तो वहीं चला ढोबो करा, हम जाबे न करब। तू का कहबो, हम जाबे न करब। जब ले उ ना जाए तब ले हम ना जाब। अच्छा। हाँ, जब ओका लेके जाइए, जौन उनके नई की पतोह बाटे ना, ओका लेके जाइए तब जाब खेते में हमहू। चला ठीक बा, और सब बढ़िया बा ना? ठीक बाटे। नाहीं, हम ना जाबे। बूढ़ा चाहे चिल्लाए, चाहे जौन करे, हमसे नाहीं मतलब बा। जब उनका हीरोइन पतोह जाए, तब हम जाबे। एकदम लिपची भरे के बाटी, जौन जौन बात बोलत ही ना, जैसे गोली लागत है। कहीं मैं दहेज लेकर आई हूँ, यहाँ काम करने थोड़ी आई हूँ। हाँ, इनके पापा दहेज दिए हैं। अरे, सारी इंग्लिश भुलाई जाए, जब हमरे बुढ़िया के मुट्ठी में आ जाइए जौने दिन ना, सारी इंग्लिश हमकर भुलाई जाए। चला ठीक बा, रखत ही, कानी के हमरे बूढ़ा आवत हैं। ठीक बा। का जानी इन्हन जइहें कि ना जइहें, संझा होइ जात बा। चला आओ चली। कहाँ चली? आ तिल्लिया बान्हे। आए तो जब कहा थी कि अपने छोटकी के लेके आवा तब हम चलब, तो ना सुनात बा एकदम का? कहे यही छोटकी के। हाँ, जब अपने साथे लिया के आवा ना, जब उ साथे चले तब हमहू चलबे। चला एक दाँव तुहूँ कहा बड़ी हो। अच्छा, हम कही अब तुसे ना कहवत बा ना। कहे यही चला तुहूँ। खाली हम एक चिल्लाए जानत हूँ। चिल्लात दोनों जनी चिल्लानी। हाँ, खाली हमरे भैया बाबा तबे खात कहत रहे सथवा चला जाने उनका चिल्लाई, तू सुना ना, बनबे न करबू। एक मारा लिया के जात रहे सथवा। तो सथवा लिया आया हो तू ना? निकले जा घर में से चला। हाँ, तो आवत है तब चलता ही, ओका आवत है वही। अरे बहरवा निकल बैठी बा, चला तू ही बैठी है। अच्छा। चला देखी कहाँ निकल के बैठी बा। जब ले उ ना जाए तब ले हम खेत में जाब ना, बता देती बूढ़ा तो। हाँ, चला चला देखा घर में से निकल बैठी। अरे, ये तो मेरे बेबी का कॉल आ रहा है। अच्छा। हेलो, हाँ बेबी, कैसे हो आप? अरे यार, मैं फंस गई हूँ यहाँ पे, मैं कैसे रहूँगी? मैं तो ठीक बिल्कुल नहीं हूँ। मतलब क्या, एक लोग मेरी जेठान है, मतलब एकदम हवा में उड़ती रहती हैं, उनको मेरे बगैर कहीं जाने का नहीं है। और एक मेरी सास है, उनसे इतना डरती हैं कि कोई मतलब कुछ कहने, वो जो भी कहेंगे वहीं पे वही करेंगी ये। समझ में नहीं आता। आपसे कह रहे थे ना कि चलो भाग चलते हैं, लेकिन आपने मेरी बात ही नहीं मानी। वो तो आप हो ही स्टूपिड। और क्या, पूरा एकदम। हाँ पापा, चलो ठीक है, मैं फोन रखती हूँ, ठीक है? केसे बतलात है छोटका? मेरे पापा जी हैं। क्यों? तोर पापा का कहत हैं? अरे, जो सबके पापा कहते हैं वही मेरे पापा कह रहे हैं। काम क्या, बताओ? बताई ना, खेत वेत कैसे काटा जात, तिल्ली उल्ली? नहीं, ये खेत, मतलब, मैं जाऊंगी खेत में? मतलब जाबू ना, हमरे साथे चलबू, बहिना लेके चलबू ना। दोनों जने चले का? हाँ, चला, हाँ। नहीं, चल। मुझे नहीं जाना है खेत में। वहाँ ना, चलो, निकला, निकला बाहर। ए, नहु पकड़बू, खाली माई पकड़, चला। चला, लड़के, चला, दोनों जने चला। अरे, ऐसे थोड़ा होत है। चलो। अरे दीदी जी, आप तो ऐसे मुझको पकड़ी हो जैसे लग रहा है कि जेल में लेके चल रही हो। जेल में ना ले चलती, खेत में ले चलती है। तू कब भाग सकत हो ना कि कौनो गारंटी ना, ना कि तू कब हियाँ से फुर्र होइ जा। भाग सकती हूँ मतलब किसके साथ? पहले बात केहू के साथे ना है। बरवा ढाँक ले बड़की। अरे मोरे माई रे, इनका ही देखा। अरे छोड़ी। घूंघट करा, घूंघट, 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 घूंघट। एक हाथे तक, यहाँ गोड़े तक घूंघट करा बहिनी, जानती गाँव देश। अरे रुकिए तो, आप तो पूरा चेहरा दिखा रही हो मुझको, कह रही हो घूंघट कर दो एक हाथ पे। अरे तो हम बहुत दिन से आवत जाते, हमारा चेहरा सब देख ले, मैं तुम्हें क्यों देखे ना, नहीं ना सर, घूंघट करा, घूंघट, घूंघट। अरे यार, मैं इतनी खूबसूरत हूँ, आप भी ना, किस लिए मेकअप की हो? इतना देर से मेकअप कर रही थी, इसलिए। छोड़ो, चलो, चलो। अरे मेकअप का गाँव भर के दिखावे खातिर करे हा का? अच्छा, जितना ओढ़े उतने ओढ़ ले, मेकअप होता है दिखाए। अरे अम्मा पगला गई बाटू का? हमारे नहीं, नहीं, हमें चल रही है तक घूंघट का है। साइलेंट रहिए एकदम। दिमाग ऐसन ठीक है, इनका लेके चले कहा खेतवा। ओढ़ के चली हैं, चला। अरे मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा है, छोड़ दो मुझे ना तुम। चला, आज तो तू खेते में जाबो करबू, और कैसे काटा जाते, कैसे बांधा जाते, ई सब सीखबू। अरे छोड़ो ना। काहे हम काटत है, कटही कुकुर लागत है तुम्हें का देखे में? ये ग्रास है, इसमें कितना खुजली होती है, आप समझती नहीं हो। पहले तो दोनों जने घूंघट काढ़ा। अरे, अरे माई, गलती से, गलती से, गलती से गिर गया। ई दुलहिन जानती है, ई घसिया वो जौन, अरे काटत है वो ना होए, जौन हो पार्कवा में रहत है, जहाँ ऐसे शहर वाले लड़के जाके पसर पसर वीडियो बनावत ही, बॉयफ्रेंड के साथे लोटत ही, उहे घसिया बसिया कि थोड़ा गंदे जगह में बा, उरा थोड़ा साफ जगह में रहत। आप बस मुझे क्या समझती हो? समझती क्या हो? ये आपको दिखाई नहीं दे रही, ये पार्क वाला है। हाँ, ये घसिया रहत, बस वो थोड़ा सा काटा रहता है, थोड़ा। मेरी शादी ना एकदम मेंटल फैमिली में हो गया है, वो भी घूंघट काढ़ने को। चला, बड़ा रहा। मेंटल माने का होता है? बाद में। अच्छा, मेंटल माने सुंदर होता है। अरे दुलहिन, हम तोहे का बताई, जब हम छोट के रहन ना, बहुत सुंदर है ना, जब बियाह भा, थोड़ा कम हो गया ना, लेकिन अब जब मोटाई गई तो और सुंदर लागे लागे। तुम गंवारों का ना यही प्रॉब्लम, पहले इधर हो जाओ, ग्रास है ना बहुत, बहुत, बहुत ज्यादा। नहीं, हम मेंटल ना होई, महा मेंटल है, हम बहुत सुंदर है। अरे पागल, मेंटल मतलब पता है क्या होता है? पढ़ी लिखी होगी नहीं, मेंटल मतलब होता है पागल, मतलब जो हो, हाँ वही। हम पागल हैं? तो इसीलिए तो मैं इंग्लिश में बोली, आप समझ ना पाओ। अच्छा, कह रही हूँ महा मेंटल, मैं बहुत मेंटल हूँ, स्टूपिड कहीं की। चल रही हूँ। बहस न करा, कल चला, चाहे चला, तो ना जितना तू बोलत है ना, अरे सब निकाली तार तेल हम। इतना तेजी से छुओ मत। तू अब का करबू? ला, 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 ला। इतना तेजी से मुझे टच मत करो, वो भी तुम गंवार, घिन लगता है, छोड़ो मुझे, चलो। ई कौन एक भैंस ये खात बे? देख ले, आँखी से देख ले, जा भैंस खात बे कि ना खात बे? कौना के आ रे भैंसिया खा लेत बे खेतवा में हमरे? जल्दी जल्दी चला, देखा बूढ़ा। दीदी, आप प्लीज समझने की कोशिश कीजिए, मेरे पेट में बहुत दर्द कर रहा है, मैं अब नहीं चल पाऊंगी। अरे चला, बा बूढ़ा गरियावत में कानी कोनो। अरे उठावा, कानी कोनो भैंस खात है बूढ़ा। अरे ई बेहोश होती है। मैं नहीं चल पाऊंगी, मेरे पेट बहुत दर्द। हाँ, कुछ ना, चला, चला, चला। अरे मैं नाटक थोड़ी ना कर रही हूँ, छोड़ो मुझे। चला, चला, वो बूढ़ा पे गरियावे लगी। अरे क्या चलना, छोड़ो यार, मेरा पेट बहुत दर्द कर रहा है, मुझको जाने दो, मुझे घर जाना है। नहीं, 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 नहीं। ए बूढ़ा, ये पतोहिया तार भागत या, आओ पकड़ा ही, भैंस बाद में देखू, जल्दी आवा। अरे यार, इतना तेजी से क्यों पकड़ी हो? बहुत दर्द कर रहा है मेरा बदन। नहीं, तू भाग लेबू ता। जल्दी आवा, वो भैंसिया छोड़ा है, भैंसिया देखा। अरे, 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 हे बूढ़ा, हम मिर्गी उर्गी ना आवते करे। क्या तब तो ये बेहोश हो गए। मारी यार इतना है ना। हे बूढ़ा, हमें लगा तो मिर्गी उर्गी आई बा, चप्पल, चप्पल। मिर्गी ना आवे, नाटक के उठा लिया, चल बताई। अरे नहीं, ऐसे कुछ होई जाए तो। हे अम्मा, कुछ होई जाए तो चप्पलवा निकाल तू ना, हमको सुंघावा चप्पलवा। अरे अम्मा, सुंघावा जल्दी, मर उठ जाए तब। चमड़ा का है? अरे, तुम लोगों को ना समझ देखा, नहीं आता, छोड़ो यार मुझे। कहे बा ना? कहे नाटक के बा मानू ना? अरे। का भा दुलहिन, पेटवा के दर्द सही होई गया? हाँ, वो ऐसे ही थोड़ा ऐसे मेरा दर्द, मेरा प्रॉब्लम है, मेरे बचपन से ही प्रॉब्लम है। चलो छोड़ो। रोगही दोखही बाटू का, टीबी के मरीज तो ना हऊ? अरे मेरा मतलब ये नहीं है कि ऐसा होता है, मतलब कभी कभार ऐसा हो जाता है, मतलब जब खाई पी नहीं रही होती। तुम लोग का दिमाग खराब है, स्टूपिड। बूढ़ा लेके चलबू कि ना इनका? नहीं, ये ना जाए, तो हम ना जाबे। खेतवा में पहुंची बाटी ना, तब ना तो कोई दिखाती है। चला, चला लेके। अरे मम्मी जी, आप इतना तेजी से देखा दुलहिन, अपने सब पहुँच गए, तू ना सक डेरात रहो, खाली 3 किलोमीटर दूर तो बाटे, का बहुत दूर थोड़ी बा, इतना दूर तो हमारे सब सवेरे वैसे घूमी टहरी थे। अरे! ई एकदम ड्रामेबाज हो का? उठ जल्दी, उठ, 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 उठ। अब के ना उठे, फेंक जा, गिरू सीधे बम्बई। अरे छोड़ दी यार, पहले से मुझे पकड़ लियो, ऊपर से नौटंकी कर रही हो। गिर गई, ये भी नहीं, कहाँ लगा? बहुत लागत ना, वैसे छते उते पर से गिर जात, लगबे ना करत इनके लाग गया। देख ला, पतोह लाए बाटे एकदम, पतोह ना रुई फाहा लाग गया, छुई दे तो बटुर जाए। तो ले चल बन्हावा, तब सही रही है, चल। हाँ, हम ही बनाई, तू सास हऊ, तू कुछ ना बोलबू। अरे, हमहू तो बोलत हई। बोलत तो बाटू, खाली हमन के गरिया खातिर तेज रहत, उनका नहीं बोलत है। संभारे है, तू उनका संभारत। तनिस गोर का इतना भाव है, चला आगे बढ़ा। हियाँ खड़ी बा, हियाँ, हियाँ, हियाँ सही से। अरे देखू, हलाई ना। खुटिया। यारी आवा, बूढ़ा हुआ का भन बनाती है। बनाना पकड़ाबू ना। पकड़ावा तो यारी आवा पहले, तू एका पकड़ा। तुम्हार माई होई गई हूँ ना। नहीं, खाली हमन के चिल्ला जान, तो जब एका न बोलबू तो माई ना होई जाबे। मोबाइल ना खोचा, यहाँ खेते में बाटू, पार्क में ना आए बाटू, खास के मोबाइल लेके चल, बूढ़ा का पकड़ा पहले। अरे, मुझे दे दो ना, मैं रील बनाना चाहती हूँ, बढ़िया वायरल। आहा, रील बना जाती हीरोइन, अब कहूँ का अमरपाली दुबे हो गया का? अरे यार, इसमें अमरपाली को क्या ठोकना है? चलो, क्या खाना है बता। एका पकड़ा पहले। खुजली तो नहीं करेगा? खुजली ना, देखो कट ना जाए, पकड़ा। ऐसे? एका मिलाए दोनों। क्या? ऐसे? यहरी का इठा, यहरी का, जौनी वारी हम इठा तिवारी। अरे माई, बूढ़ा हो। चलो लाओ नीचे डालो। नीचे पहले के बताबू कैसे हाँ, इठा बा? नीचे लाओ, होई गया। यहरी का इठा, तो यहरी। उतना होई गया, नीचे लाओ, नीचे। भाई का। भाई ना दबाना नहीं है। ए ना, इस पर आवा। कितना मस्त मेरा हाथ है, लोगों ने। कट के का? देखो ना, चुई ना जाए। पकड़ा है का? पकड़ा, बंद पकड़ा। बंद। छुआ ना, पकड़ा, अच्छे से बैठा पहले। हम मैं ना सिखाओ, जानू कि ना जा, हवारी जिन छितरन में गोलियावा एक बांधत ही। हाँ, का बांध के आओ, चलता ही गोलिया। के छोड़ दे रे, पकड़। ए का ना रे, मोरे माई कहाँ फंस गई? बन्हनवा पकड़ा, बन्हनवा माई। गजब बेइज्जती है। हाँ। ऐसे क्यों ना? लपेटा हो का? यारी का इठा, यारी का। हाँ, सही जात बा, सही। ले पकड़ा। अपना वाला हमार पकड़ावा। कसा जोर से। कसा। और ये मम्मी इतना तेजी से मुझे लग गया। का लग गया बहिनी? यही जो है गरस। पकड़ा ना, एबर है गरस। गरस ना कहते ना कि सरपत पकड़ा। अरे लग गया मुझे, मैं नहीं पकड़ूंगी। ए बूढ़ा, या तोरा पतंग नाटक देख ला, फिर शुरू होइ गए बा। पकड़ा ना बूढ़ा, जौन जौन लात मारी नेहुरा ना। करिए तार हो जाए दोना, पकड़ा जल्दी। बहुत मारत हैं, हमें बहुत मारे हैं। कसा और कसा, जोर से। बस। और जोर। उहे बर्गर, पिज्जा इज्जा खाए के पली बाटू, छोड़ा। रोटी सोटी खाए नाहीं बाटू, का जाना कसा है। अच्छा, आपकी मम्मी आपको ये सब करने का एक्सपीरियंस दी है ना? हाँ, और का, हमार मम्मी देहन बाटी, तोरी खाना हम गवार थोड़ी है। चला। मुझे गवार बोल रही हो, खुद गवार होके मुझको बोल रही हो। उठा जल्दी, उठा, उठा, लेके चला, भाग चला जल्दी से, हम दूसर लेके आवते। ए बूढ़ा, तनी उठवाई देता। अम्मा हो। इसको कौन लेके चलेगा? उठा, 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 बताओ, उठा, उठा, उठा। जल्दी से आवा। अरे बुड्ढी, जल्दी चलो ना। कैसे बोला था सास है? अरे। मारा जितना तोरा मूड़ में बार बार ना कुल झरी जाए, बताए देता ही। बूढ़ पुरानी की इज्जत करे के चाही तो बुड्ढी बुड्ढी करे हैं जब से आए बाटे। उठावा, लइके चलें। इतना भारी में? अम्मा उठावा। ले दुल्हन लइके जल्दी जल्दी भाग चला। अरे, इसको पहले छोड़ती। अब का होए अम्मा, उ तो भाग गए। अब ढोवा तू। हाँ बूढ़ा जा, छोटकी के ना बोलबो ना, छोटकी तो और सुंदर ही है, हम तो अपन बिना महतारी बाप के इनके देखे भैया हम वारी चली गई, बूढ़ा हमरे वारी चली गई। रुका बूढ़ा, तुम्हें बतावा दे, सार के पतोह लाए बाटू ना, हम वहीं अकेले खटैया छुटतिया, हम वहीं अकेले खट। ए बूढ़ा, अकेले मारत या तार माई चली गई, पकड़ ना पाऊ उनका। माई हमार तो हूँ का रहू, देखा तू ना जान पाऊ है। हाँ, वहीं देखे घरन का रहन, सार के लड़की शादी न करा, काम ना करती, तब तक सुंदर या हीरोइन या। तो कहू मोट यही पतरकी के लावा। हाँ, पतरकी के लावा। जा फिर झेला ना अकेले, जा खटा अकेले मरा, हम खेते में रह, जाती घरे। गजब बेइज्जती है। का हमार बतिया ना सुनतिया का? बोल तो का है ना? कहाँ गए? गए उ घरे, हम जाती घरे। भाग गए घरे? हाँ। जा तू भाग जा, घरे में से, घरे में ना रह जाओ, निकल जाओ। हाँ, निकल जा भैया, जाओ, नहीं निकारा, हमका ना निकारे कोशिश करो, जानू कि नहीं? हमारा लाया। हाथ लगता जानी घरे में रहू जिन। हाँ, सहार के पतो लाया, आए कुतन का तेल लगाए। ले लगवावा तेल, करवावा सेवा, हमहू कुछ न करब। Yeah.